भौजी हो, जल्दी से हमें 3000 रुपया दियो, हम जाइत अपने दोस्त के बर्थडे में। 3000 रुपया दोस्त के बर्थडे में ले जाए का करबो, छोटकनू? अरे भौजी, बहुत हुज्जत करे लियो, हाँ नहीं तो। अब दोस्त के बर्थडे बाटे तो ओकरे खातिर गिफ्ट उफ्ट ले जाबे, और खर्चा बर्चा चाही जेब में कि नहीं चाही हमारे? अरे छोटकनू, हमार पूछा पचोरा तुहे हुज्जत लागत बाटे? मने तोहर भैया एक एक पैसा कहाँ से लावत हिन, कैसे लावत हिन, ऊ कभो जाने के कोशिश नाई किहौ। हमरे भैया के हमें पैसा दिए तकलीफ नाई होत है, तुहे काहे तकलीफ होत है, हैं? हमें जाने के भी नाई बाटे हमार भैया कहाँ से लावत हिन, कैसे लावत हिन। हम बस इतना जानित है, हमार बड़ा भाई है, हमें संभरिहैं। तो हमें दियो भौजी, ज्यादा हुज्जत ना करो, कहानिये सुनावे लागत ही हमें दुनिया भर का। अरे देवर बबुआ, जलिक छुट्टा छड़ीना रहो, तलिक नाई कमात रहो, चल जात रहा, लेकिन अब तोहार शादी बियाह कराई दिए है, मेहरारू वाला होई गए बाटे, तनी अब कुछ करे का सोचो, पैसा कमाओ भैया, पैसा कौली भा तोहार भैया तोहार थमिहैं। दुनिया भर के कुल कितना महंगाई होई गए बाटे, कितना तोहार भैया संभारे, आमदनी अठन्नी बा, खर्चा रुपया बाटे, काहे नहीं समझत बाटे देवर बबुआ? सीधे से बताई दो, दियो के बा कि नाहीं दियो के बाटे। हमें परपंच ना सुनाओ, नहीं तो जाई हम भैया से मांगी। भैया हइये नाहीं, कहाँ जाबो भैया से मांगे? नल गड़ुआवे के बाटे, वही हमें पैसा दिए रहिन, बटुअरत रहन, चलो वही में से दे दिए। चलो जल्दी से दियो हमें। का जनी कहिया अपन जिम्मेदारी समझिहैं ये। अरे कहाँ रह गई भौजी? बहुत लेट होत बाटे, दोस्त का हमरे दम पे दम फोन आवत बाटे, कहाँ रह गई? लियो छोटकनू, 2000 रुपया बाटे, लिमिट में खर्चा किहो, पैसा बची तो बचा लायो बाबू। क्यों, 3000 मांगत ही तो 2000 रुपया दियत बाटी, उहू में कहत ही कि बचा के लेके आयो, कुछ ना बची वची है, लाओ। 2000 रुपया में काओ गिफ्ट दिया, काओ अपने जेब में रखी, कुछ समझ नहीं आवत है। छोटकनू, गलती नाई बाटे, सारा गलती हमरे मर्दे का बाय, जौन कपारे चढ़ाए लिए हैं। हाँ, कमाए कमाए अपने भाई के खियावे, भाई कुछ समझबे ना कराए। चली अब खाना पानी बनाई, नहीं तो बूढ़ा अलगे टर टर करइहैं। हाँ, तनिका चटनी के करनवा झट रिसियान सजनवा ना। तनिका चटनी के करनवा झट रिसियान सजनवा ना। पैया तोहरे लागी है लहुरा देवरवा, लहुरा देवरवा हो लहुरा देवरवा। पैया तोहरे लागी है लहुरा देवरवा, लहुरा देवरवा हो लहुरा देवरवा। हो तनी लियाई ना देता ना देसी अमवा के टिकोरवा, तनी लियाई ना देता ना। हो तनिका चटनी के करनवा झट रिसियान सजनवा ना। हे बड़की जिज्जी हे। का बे छोटकी? हे बड़की जिज्जी, हमरे बहुत कमजोरी होइगा बाटे। बताओ, जे खाए खाए खटिया तूरत बाटे, तेका कमजोरी होई गए, और जे दिनों रात खटत बा, ओका कुछ नहीं होत बा। वाह रे लीला, सुनत हू कि नाई हमार बतिया? सुनत हई छोटका, तब का करी? मर्दे के अपने लियाए लो, जाओ, चली जाओ, दवाई बाई ले आओ। दवाई दर्पण से हमार कमजोरी नाई दूर होई। जौन हमें आधा लीटर दिया थू ना दूध पिए के, उ आधा नाई, अब 1 लीटर कई दियो। और ओकरे साथे काजू, बादाम, मखाना वखाना कुल मंगाई दियो, हम खाई पी अच्छे से रही। का छोटका, तुहे आधा लीटर दूध कम पड़त बाटे? 1 लीटर दूध आवत है, आधा लीटर तुहे दे दीत है, और आधा लीटर घर में चाय पानी लड़कन क भी वही पियाइत है, वही में आधा एक आध चम्मच हमहू पी लीत है। हमें नाई कमजोरी होत बाटे, दिनों रात खटीत है, आ तू खटिया में बैठे बैठे आधा लीटर दूध पिया कमजोर होई गयू। अच्छा बड़की जिज्जी, अब तू हमार खा पियब निहरबू है? कहि दिहन ना, हमें आधा लीटर दूध नहीं, हमें 1 लीटर दूध, काजू, बादाम, पिस्ता और मखाना चाही तो चाही बस। अरे नाही हो छोटका, खा पियब हम नाई निहारत है। हम का कहत है कि अबहिन तोहरे जेठ जी का काम धंधा सही से चलत नाई बाटे, कमाई माई भी नाई उतना बाटे। आधा लीटर जौन मिलत बाटे तेन एडजस्ट करो, पैसा कौड़ी आई तो फिर बन्हाई देब 1 लीटर अब तोहरे खरती अलग से। छोटका जनबे करत ही तोहार जेठ जी घर में अकेले कमवैया खवैया 10 मनई हईन, तो हम का कहत है कि तोहर आदमी तो कुछ करते नाई हईन, तोरे भैया के भरोसे बैठा हईन, तू संभारथिन, तोहरे आदमियों के संभारथिन, तो तू तो सिलाई उलाई सीखे बाटू, पार्लर वार्लर सीखे है, तो ना हुआ तू वहाँ घर ही में खोलवाई दी अपन पार्लर करो, सिलाई करो, दुई पैसा कमाबू तो नीके रही ना, तनी सहारा हो जाई। नाई ढेर तो अपन खर्चा बर्चा तो निकाल लेबू। अच्छा, बियाहवा करत के टाइम तो ई नाई केउ बोले रहा कि तुहें अलग से कमाए के पड़ी, हैं बड़की जिज्जी? बड़े जने कमात बाटी, तो हमरे सबके कौन जरूरी बाटे कमाए के, हैं? कौन जरूरी बा हमरे मर्दे के और हमें कमाए के? तो ये लोग करो जैसे करे के बाटे, हमें सबके कोनो जरूरत नाई बा कुछ करे वरे के। बिहान से हमें 1 लीटर दूध, काजू, बादाम, पिस्ता, मखाना चाही तो चाही बस। कहा छोटका, ऐसे बोलत हिउ जैसे लागत है मर्दा तहर कमाई बिल्टिया हमें दिहे बाटे। बताओ ले हाल, एनहू के सम्हारी, इनके मर्दो के सम्हारी, अब कैसन हुकुम चलावत बाटी। अब कोनो काम कहि दो करे के, तो नाई होई इनसे, ना घर के काम होई, ना सिलाई कढ़ाई की सीखे ही वैसे वका कुल होई, कुछ भी नाई होई, खाली बस दादागिरी जनावत ही। ये नल गड़वावे के बाटे, दूसरे के नल से पानी भर भर ले ले आई थे, चार बार, चार गारी सुनी थे रोज, उ कुल नाई बिलगात बा तोहरे, अपन ही सब जनी परेशान हो। और तहर मर्द लइके गइन 2000 रुपया, अब तोहरे पीछे फूकी इतना रुपया, कहाँ से लाई? जहन्नुम से, हम का करी तब? ज्यादा पकड़ पकड़ करो ना, नहीं हमार मूड़ पिराए लागी, हम जाई था आराम करे। जाओ आराम करो, तोहरे ही तो मजा बाटे। तार दादा माई हमें नौकर भेजे हिन ना बनाई के तोहर सेवा पानी करे खत्ती। सारा गलती हमरे मर्दे का है, शुरू से छूट दे दिए हैं हमरे दियोर बबुआ के, न कमाए न धमाए के, वनहु खर्चा बर्चा उठाओ, इनके मेहरारू खर्चा बर्चा उठाओ। समझे के कुछ नहीं, परेशानी तनिका भरी मेहरारू नहीं समझे तू अपने मर्दे खान। हमन के लगे पैसा रहे चाहे ना रहे, इनके मुँह से और इनके मर्दे के मुँह से जौन निकल जाए, तौन चाही तो चाही, चाहे अपने आप के बेच के दियो, लेकिन दियो। कोई दियो आज इन्हें, आज तो फैसला कई के रहबे। झिनकनू एक पैसा कमाए, और ना इनके मेहरारू घर में एक काम में लागे। मने जैसे लागत है कि हम ही एक ठो आए है, कुल का ठेका लइके आए। बुढ़ंचा से कहा तो कहा थी कि हमार पेट पचना बेटवा बाटे, कमाई खियाइबू नहीं का? छोट भाई हुए, छोट देवर हुए, कराओ, कराओ। अरे का मरी जाई का करत करत? आइ गएन दादा काम से, आज कोनो काम नाई भय, जतना कमानन साग सब्जी में कुल खतम होइ गए। मलकिन, ए मलकिन, अरे दादा रे दादा, आज तो थक गएन हम। ए मलकिन, तनी पानी ले आओ एक लोटा तो। हाँ, हाँ, आइ गएन। लियो, पिया पानी। ला मलकिन, पियास लाग है। मलकिन, आज कमाई धमाई कुछ नाई भय, जौन कमायन 100-200, साग सब्जी है कुल ले आयन, खतम पैसा। हाँ, तो ऐसे खटे के बा तुहे जिंदगिया भर, चाहे 200 कमाओ और चाहे 100 रुपया कमाओ, खर्चा अंधाधुंध है। ऐसे काहे बोलत है मलकिनिया? ऐसे ना बोली तो कैसे बोली, हैं? तार छोट भाई आइन, कहिन हमें 3000 रुपया दियो, हम जाइत अपने दोस्त के बर्थडे में, वह 2000 रुपया लेके चला गइन। और जौन उनके मेहरारू हैं, उनके आधा लीटर दूध से ना नाई पेट भरत बाटे, उन्हें कमजोरी होई गा बाटे, कमजोरी। हाँ, तो उन्हें 1 लीटर दूध चाही, काजू, बादाम, पिस्ता, मखाना चाही खाए का। नल नाई गड़वाए मिलत बाटे। एक एक पैसा जोड़त हई कि चलो बटुर जाई तब नल गड़वाए लेब। दूसरे नल से पानी भर भर ले ले आवत हई। संझा सुबेरे गारी सुने के पड़त है हम्मे। अरे मलकिन शांत होइ जाओ, गड़ जाई नला, काहे घबरात हिउ? जाए दो मलकिन, गुस्सा ना करो। अब बर्थडे में गए बाटे तो पैसा कौड़ी तो लगबे करी। नाई, अब 15 दिन में गड़ी नला, एक महीना लागी और का। हाँ, तुहे और तोहरे भाई कौन फर्क पड़त है? चार गारी चार बात तो हम सुनत हई ना संझा सुबेरे। तुहे का करे का बाटे? 15 दिन बाद नहीं तो एक महीना बाद गड़ी। अच्छा मलकिन, अब खाना वाना मिली खाए का कि नाहीं मिली? हैं? कि बतिये से पेट भर ली तोहार हम? काहे नहीं मिली? उठो चलो हाथ गोड़ धो, खाना हम परसित है। आओ परसो, हम धोई था हाथ गोड़। अरे छोटकना, आइ गए बर्थडे मनाई के? हाँ भैया, हम आइ गए। ई कैसन मुँहा तोर महकत बा? हैं? पिए हुए है का? लिया, अब ये खर्चा और बढ़ गया इनका दारू शराब का, अब यो शुरू कइ दिहिन। अरे भैया, वो पार्टी रहा, जानते हो, दोस्त यारी में थोड़ा सा होइ गए। पगलाई गए है का? अड्डे बड्डे पार्टी सार्टी ठीक बाटे, ई कुल पियब खाब ते कब से सीख गए है? हाँ, आज के बाद तोहार जाना ना बंद कराई दी का? ई नाते 2000 रुपया लेके गए है, पी के आवत बाटे। ये कुल बाकी रहा जी, इतना मेहनत करो, अपना एक एक पैसा कमा और ये उड़ावत रहे, मने दारू शराब पिए के सीखत बाटिन। हे भौजी, तू ना बोला हमरे भाई के बीच में, बात करी था ना हमहू भैया, तो तू काहे बोलत हिउ? तू बोले लू ना तो मेरे दही में करंट लागत है। और मैं बोलत है अपने भौजैया से, हैं? भौजाई महतारी के समान होथिन, दुई बात अगर जो ज्यादा ही बोल देथिन तो तुहरे बड़ा बुरा लागत बाटे का? हैं? पी के आवत बाटे तो का तहार आरती उतारे? का भैया 2000 रुपया लेके गए हैं तो ओकरे खातिर ताना बोली ना सुनाओ। अब कमात बाटो, खियावत हो, जियाए हो हमन के, तो करबो नहीं का? अगर नहीं करे के बा तो बताई दियो, अलगियाई दियो हमरे सबके, हम संभाल लियब अपन परिवार। अरे नाही भैया, हम अलगे अलगे के बात थोड़ी ना कहत हई, हम ई कहत हई घूमो टहरो दोस्ती यारी में रहो, लेकिन पिए खाए वाला लत मत लगाओ। हाँ ठीक बाटे। जब झिनकनू कहत रही अलगाए के, तब बोल दियो रहा ना कि हाँ अलगाए जा, तब मालूम पड़त अब उनके सबके नून तेल का भाव। अबिन तो कमाए नहीं पड़त बा, ना लावे के पड़त बा कुछु, तो का जाने, पीहे नहीं तो का करिहे। अरे मलकिन, ऐसे कैसे अलगाई दिए? दुनिया समाज का कही गाँव गढ़ी मनई कि बड़का भैया छोटके भैया का अलगाई दिहिस। ओकर खाना पानी निकालो, खाई, हमरे भूख लाग है। चलो दुनिया समाज लइके। चलो, जब पछताबो ना तब समझ में आई तोहरे। एक हफ्ता बाद। अरे मोरे मैया हो, मार मार के ई कमरिया लचकाए दिहिस रे ददाई। अबहिन तक पानी भरे जात रहेन तो गरिए बात सुनत रहेन, आज पटक पटक के मरबो किहिस। अरे बाबो, चचिया सास से बढ़ के उनके पतोहिया बाटी पतोहिया। कहती आज के बाद हमरे नलका पे आयु पानी भरे, तो इहीं और पटक पटक के मारब, वहीं अपने ओर गरुआई लो नल। अरे माई, हमार मर्दा समझते नाई बाटे, उठाए उठाए पैसा वही देवरानी देवरे के ऊपर लुटाए दिए थे, लुटाए। अरे मोरे मैया हो, आहाहाहा। लागत बाटे आइडेक्स और नूरामिंट के जरूरत पड़ी गए हमें। हमार मर्दा तो हमार तकलीफिया समझते नाई बाटे। अरे बाप हो। मलकिनिया, काहे रोवत है, का भाई? तोहरे जाती, तोहरे जाती हम रोवत आई आज, जान्यो। अरे बाप हो, कहिए से कहत रहे नलका गड़वाई दियो, गड़वाई दियो, अपने ओर पानी भरी। वही चाची सास के नलका पर से पानी भर भर लइके आवत रहन। चाची सास तो रोज ताना बोली गारी दियत रही, लेकिन उनका पतोहिया आज हमें हुमुक दीस है। अब घर में पानी रहे चाहे ना रहे, अब हम नाई जाबो अब आने, जाब हम मार गारी सहे का। ई कौन ड्रामा किहे बाटी हो जेठानी जी? मलकिन, तू टेंशन ना लियो, हम कर्जा कुआं में लेके आई थे और नल गड़वाई थे। तू टेंशन ना लियो, हम ऐसे थोड़ी ना तुम्हें मार गारी हम सहे दिया भाई। हम नलका बिहान के बिहाने गड़वाई थे, जाई थे हम कर्जा कुछ मांग लाई थे। जाओ, जौन मन करे तौन कराओ। अब तो फलानी ना जइहे पानी भरे, तब ना जइहे। पानी भर भर ले ले आओ, सबके बनाए बनाए खियाओ और लताओ गारी मार सहो। हमरे बस के बात नाई बाटा। मलकिन, टेंशन ना लियो, ना लियो, हम बिहान के बिहान नल गड़वाई थे, जाई थे हम कर्जा कुआं में लेके आई थे। अच्छा, तो जेठ जी जाथिन पैसा आने उधार में। चलो, इनसे हम बताई, कह दी कि जेठ जी के पास पैसा बाटे, मांग ले, हमार पायल और कान वान के टूटा बा के कुल बदलवाई ले आई। चली देखी कहाँ है, नहीं है। अरे मोरे मैया, ई पानी के चक्कर में आज हम कुटाई गयन। पतरे भर बाटी भतार काटी देखी नहिया, हुमुक दिहिस धई के, अब फूल गयन हम। बड़ा दर्द होत बा कमरिया। और बताओ बनवारी भैया, कैसे आवक भय हमरे घरे? अरे भैया, कुछ कामे आही, कुछ आपका मदद चाही हमें। मदद हमार? बोलो बोलो, जौन हमरे लायक रही हम जरूर करब आपका मदद। बताओ। हमें 30,000 का जरूरत बाटे, अगर हमें दे देबो 30,000 तो हम 3 महीना के अंदर अंदर आपका लौटाई देबे। उ का है ना, नल गड़ुआवे के बाटे हमें। अब हमरे चाची कुआं नल बाटे, पानी नहीं भरे जात ही मलकिन हमार तो गुस्सात हिन, तो वह मलकिन कहत ही कि गड़ुआई दियो, बड़ा दिक्कत हुआ तबाह हो। अच्छा अच्छा, 30,000 रुपया चाही नल गड़ुआवे के बाटे। ठीक है, हमरे लगे बाय 30,000 रुपया दे दी थे, कुछ काम कर धरे रहन, लेकिन अब हम बाद में कइ लेब, तोहार ज्यादा जरूरी बाटे, कराई लियो। लेकिन हमें जैसे बोलत बाटे ना, 3 महीना के अंदर दे देब, तो दे दियो भैया, झेलायो मत। हाँ, हम दे देब, 3 महीना के अंदर कहा थी ना, तो हम दे देब, टेंशन ना लियो कर, टाइम से मिल जाई पैसा। ठीक है भैया, तब है लियो 30,000 रुपया बाई। हाँ भैया, लाओ, हम लौटाई देब आपका पैसा, टेंशन ना लियो। ठीक है। घर में ना आटा चावल घाटल बा रासनवा, हे सजनवा हमरी ना, हे सजनवा हमरी ना, कि हमर बढ़ल बा टेंशनवा, हे सजनवा हमरी ना। कि हमर बढ़ल बा टेंशनवा, हे सजनवा हमरी ना। करबै हम बसती में सब्जी के दुकनिया, हे सजनिया हमरी ना, हे सजनिया हमरी ना, पैसा कमाइब दुनो जुनिया, हे सजनिया हमरी ना। पैसा कमाइब दुनो जुनिया, हे सजनिया हमरी ना। मलकिन, टेंशन ना लियो, हम हई ना। का भय, जौने कमवा गए रहो, भय कि नाई? होइगा मलकिन, होइगा, काम होइगा। 30,000 रुपया उधार पे लेके आए हई, 3 महीना के अंदर अंदर भरे के बाटे, तो बिहान चल के नलकवा गड़वाई दीत है। हाँ जी, ई बहुत बड़ा काम बाटे, करवाई दिया तो बड़ा नीक रहत है। हाँ मलकिन, करवाई दीत है, जाइके कुल मटेरियल ले आई थे और बिहान से मनई तनी लगवाई के कुल करवाई दीत है, टेंशन ना लियो। क्या भैया? का हो झिनकुआ? भैया हो, 10,000 रुपया चाहिए हमें, 10,000 रुपया दे दो तो काम बाय। अरे बाप रे, अबहिने कर्जा लइके 30,000 रुपया आवत बाटिन, आई गइन मांगे 10,000 रुपया। कौन काम है झिनकुआ, 10,000 रुपया चाही? अरे भैया, मेहरारू लड़का वाला होई गई, हमहू खर्चा लागत है, जब मांगित है तब दोनों परानी है पूछत हो कौन काम बा, कौन काम बा, और ना बतावे लाग रहे तो नाहीं देबो का पैसा? अरे भइवा, अइसन कभो भय बा जौन ते मांगे ना दिए होई, लेकिन यह समय हमार काम धंधा नाहीं चलत बाटे। और देखत बाटो घर में बहुत जरूरी बाटे नलका गड़ुआवे का। तोहरे भौजाई का कलिया उ चाची का पतोहिया मारी से मानो पानी उनी भरे गए रही, तो यह उधार 30,000 रुपया लेके आवत है, जाइत है नलका उलका गड़ुआवे। तुहें दे देब तो हम कैसे काम कराई? देखो भैया, नलका गड़े चाहे ना गड़े, हमें ओसे नाहीं मतलब बाटे। हमें 10,000 रुपया चाहिए, हमरे मेहरारू का पायल टूटा बाटे, पायल बदली करावे का है। भइवा, काहे नहीं समझत है, हैं? पहलवा से ज्यादा जरूरी नलका बाटे गड़ुआवे का है। तोहरे भौजियो के पायल टूटा बा, धागा उगा बांध के बेचारी पहिना थी, वैसे अपने मेहरारू के भी कह दियो पहिने। पैसा कौड़ी अच्छे से हम कमाए लागब, तब दोनों जन के बदलवाई दियब। अरे जेठ जी, कैसन बोलत बाटे हो? धागा बांध के पहिनी, जानो कहूँ गिर उर जाए पायल। देखत बाटे सोना चांदी इतना आसमान छुअत बाटे। पैसा दियो हमन का, पैसा बाय, बहाना ना मारो। पैसा बाय हमन के दियो, हमने पायल बदलवाए के लेके आई। अपने मेहरारू के बदलवायो चाहे ना बदलवायो, लेकिन हमें बदलवाओ बाय। हो देखो दादा, अबहिन तक मर्दे आई के हुकूमत जनावत हा, अब ओकर मलकिनियो आई के देखो मुंह उघारे कैसन बोलत बाटी टाँय टाँय। ससुर हमार मर गइन, लेकिन मुंह ना देख पाइन। या जेठौती के सामने आई के मुंह खोल के कैसन बाजत बाटी देखो। अरे भइवा, भइवा नाहीं समझत बा, ते तो समझदार है, समझाओ एका, हैं? पैसा कौड़ी अबहिन नाहीं बाटे, उधार हम पैसा लेके आए हई नल गड़ुआवे खातिर, तोह लोग के दे दिया तो फिर नल कैसे गड़ाई? कुछ नहीं जनतन, हमें पायल बदलवाओ बा तो बदलवाओ बा बस। जिदे ठान लिए हो तो जाओ सोनारी दुकानी पे और फोन कराई दियो, हम उधार कइ लिहो अपन, फिर हम बाद में दे दियब। नहीं नहीं भैया, इतना हमार नाम चर्चा चलत है, हम उधार बाढ़ी जाब लियब, हम उधार उधार नहीं लियब, पैसा धरे हो ना, लाओ दियो, नलका उलका बाद में गड़ुआयो। नहीं मनबो? नहीं मानब, हमें चाही तो चाही बस। ठीक है भैया, जब नहीं मानबो तो हलियो 10,000 रुपया, जा बदलवाओ। ठीक है भैया, लाओ। ए हे जी, पैसवा दे देबो तो नलकवा कैसे गड़ी? हम तो ना जाबो अब, ना पानी वानी बता दी था। भौजी, दूसरे नल से जाए के भर लायू, पूरा टोला कोरियन से जरूरी बाटे चाची के नले पे जाओ, हाँ? तो अपने मेहरिया से बोल दियो, जाए के भर के ले आवा करे। अच्छा, अब हम जाई पानी भरे आए? अभी हमार शादी भय 2 साल नहीं भय, गांव मोहल्ला में डोल डोल के जाई पानी भरे। जाओ ही भरे और पानी वानी, हम ना जाबो अब कहूँ। आहो, पहले हमार बदलवाई दिया हो। हाँ, मलकिन चलाओ। सब तनी ना पार्लर में चल चलो, थ्रेडिंग व्रेडिंग करवाओ का बाटे, लाली लिपस्टिक कुल खत्म होई गवा, तो उहो कुल लिया बाय और दो चार ठो साड़ी वाड़ी भी लिया बाय। ठीक है मलकिन, जौन तुम्हें लागी तब ले लियो, चला। गोलगप्पा, खोंचा, रगड़ा और चाउमीन वाउमीन भी खियाई दिया। हाँ, हाँ, ठीक है। गड़ भय नल, गड़ भय ना, दे दियो ना 10,000 रुपया उठाई के, अब कैसे करैबो? मलकिन हो जाए दियो, हम दूसरे जगह नल से पानी भर भर लाई के दे देब। 2-4 दिन बाद फिर 10,000 रुपया जो होई जाई तो अपन गड़वाई लेब। हे भगवान, ऐसन देवर देवरान केहू के ना दिहो। हाँ, त अम्मा का कहत रहे, अवजिया नाहीं आवत रहा, अब आवत बा, बोल। अच्छा, भैया के बियाह तय हुअत बा, 2 दिन बाद सगाई है। हाँ, हाँ, बड़ मनई घरे बियाह तय भय बाटे, तब तो अम्मा दान दहेज भी खूब हुमुक के पावत होबे। अच्छा, अच्छा, हमरे दुनो परानी का आवे का है? अब हमरे सबे भाई बिटिया होई घर के त आइब नाई का? हाँ, नंद नंदुई होई, नाई आई तो कैसे चली? कम से कम 5000 के साड़ी पहिन के आई, ना तो बेइज्जती हो जाई, तो नकिया कट जाई। अरे बाप रे आए। हाँ, हाँ, ओन्ने तो हाई फाई हइये हइन, तो ऐसा अपनहू लोग का हाई फाई बने का पड़ी। कार से आई, अम्मा, हमरे कार कहाँ बाय? कैसो भी कई के आई कार से, नहीं तो हर बेइज्जती हो जाई। अच्छा ठीक बा अम्मा, हम कुछ ना कुछ करी था, इनसे कही कुल का बंदोबस्त कराएं। हाँ, और सभे कुछ ना कुछ सोने वोने के दिए का दुल्हनिया का? अब तो तू ही देबू जौन देबू ना, तार पतुआ हो। अच्छा, हम नंद होई तो हमहू के देवे के पड़ी। हाँ, हाँ, अच्छा, ठीक बाटे अम्मा, तो रखी था, चली इन्हें बताई दियई। अब इन्हू के स्टैंडर्ड कपड़ा वपड़ा कुल बनवावे के पड़ी, हमहू के बढ़िया साड़ी, जेवर पात, देवे का कुछ ना कुछ तो सोने का दुल्हनिया के लगबे करी, अंगूठी दे दियब। हाँ, ठीक बाटे अम्मा, रखी था, चलो, बहुत बंदोबस्त करे के पड़ी अब। हाँ, हाँ, चलो दादा, हमरे भैया के सगाई बाटे, बड़ा मनई घरे हुअत बा, ऐसे स्टैंडर्ड हमरो सबके बन के जाए के बा, हमार अम्मा कहा थी, नहीं तो बड़ा बेइज्जती होई जाई। चली देखी हमरे ये कहाँ हईन, चल के अपने भैया से बतुआए, पैसा कौड़ी दिए, जेवर पात खरीद लिए, यो साड़ी वाड़ी खरीद ली कम से कम। अम्मा हमार 5000 के कहत पे तो नहीं तो हम 10,000 के तो लेबे करब। हाँ, चली देखी कहाँ हईन। मलकिन, ए मलकिन, ले आओ चाहवा पी ली। हाँ, लाई थे। हे जी, पहले दुई ठो गोभी का पराठा बनाए ही खाई लिया, तब फिर चाय पिया। तो पकड़ो, खाई लो दुई ठो। या मलकिन, सुबेरे सुबेरे कहाँ भूख लग जात है, दो रोटी बिन खियाई देतू, फिर दोपहरे खाना खाई ना पाइब। खाइ लो, एतना काम बूत करत हो, पच जाई। खाए पिए रहबो तो हमरो जीव निचिंत रहत है। हे भैया हे। का हो भैया? भैया हो, कम से कम हमें 50-60 हजार रुपया चाही। 50 से 60 हजार रुपया चाही? ऊ का होई हो देवर बबुआ? तू तो भौजी चौकी रहते जैसे तू ही दिया थी कमाई का। हटो अगवा से, मैं भैया से बात करी था ना। ए भैया, तनी इज्जत से बात करा कर, तोर भौजाई होए, कौन मेर बोले ले? या हो, भौजी के समझाई लो कि जब हमार तोहार बात होए ना, तो भौजाई बीच में ना बोला करें, हमरे बहुत तेज गुस्सा लागत है। अच्छा, अपने मेहरिया नहीं समझा पावत बाटे, जेठ के सामने मुंह खोल के खड़ी बाटी, शर्म हया कुल धोए पी गए बा का? अरे जेठ जी, हम आज के जमाने की लड़की होई, अर्दे पर्दे में नाई रहित है, हैं? पर्दा जाने जनी कान का ओढ़ है, पल्लू। हाँ, हाँ, जबनिया चटर चटर चलते बाटे, कौन फायदा बाटे पल्लू लिए? घुघुटिया खाद के काढ़े रहो, जबान कैंची के जैसे चले तो उहो तो नाई ठीक बा। नीक करत ही जौन करत ही। ये बताओ, दियबो कि नाई दियबो? भैया, तोका जैसे लागत है कि कौनो हम झाड़ वाड़ लगा ही पैसा के, झाड़ी थे, जब होता तब 10,000, 5,000, 20,000, 50,000, 60,000 तू मांगत हो। अरे तो भैया, काम लागी तो मांगब नाई, ससुरारी में हमरे सारे का सगाई पड़ा बाय, और बड़मनी घरे शादी उदी तय भय बाटे, बूढ़ा हमार फोन किए रही, तो कोट वोट भी हमें सियावे के बाटे, मलकिन का साड़ी कम से कम 6-7 हजार के लिए का है, और दुल्हनिया करती कुछ ना कुछ सोने का आइटम लिए पड़ी, अब सगा नंद हो तो दियो पड़ी ना। ए भावा, जितना चादर रही उतने मनई पसारी ना कि मूड़ फोड़ लिया अपन, हैं? कोनो जरूरी है 5,000, 6,000 का साड़ी पहिन के जाए? और इनका कौन फर्ज बनत है? कोनो दुल्हन बियाह के घरे थोड़ी ना आवती कि मुंह देखावा दियो के बाटे सोने का आइटम। अरे सगाई हुआ तो बाटे सगाई, सगाई में जौन उनके महतारी बाप ले जइहें उहे जात है। जेठ जी, हमरे नैहर का रीति रिवाज जानत हो का, जौन बोलत बाटे हो? हमरे चलत है ऐसे। सगाई में नंदन भी दियत ही तो हमें भी दिया का बाटे, बेइज्जती हम ना कराए बराए। हाँ, पूरे गांव मोहल्ले नात रिश्तेदार जुटा रही है, सब थूक दिए हमें कि कौने दलिद्दर घरे बियाह कइ दिहु बिटिया का। हमें कार से भी जाए के बाटे, हमन खरती कोनो मर्सिडीज वाला कार भी बंदोबस्त कइ दियो। कार से जाबे, कार से उतरब ना तो हमरे महतारी बाप के वोट बाढ़ी। अरे इतना पैसा हुआ तो नलका गड़वाई लिया वतन का बकाए। 30,000 मांग के लेके आ रहे उधारी में, वो 10,000 ले लियो, 20,000 बचा रहा, खर्चा बर्चा में कुल खत्म हो गए, नल गड़े गड़े रह गए, कुछ ना भाई। फिर तोहरे लोग को फरमाइश चालू हो गए, 50 से 60 हजार रुपया कहाँ से दे हम? हे देवर बबुआ, देवरानी जी, समझदारी से चलो, ठीक है? ऐसे घर पूग तमाशा ना करो। हमरे भारी से भारी साड़ी बाटे, देख ले, जौन तुम्हें पसंद हुए, वो पहिन के चली जाओ। और गाड़ी मोटर जौन बात है, वही से जाओ, देखावटी नाई करे के चाही। ए बड़की जीजी, उ तहार नैहर नाई हुए, लबर सबर चाहे जौन पहिन के चली जाओ। हाँ, हमार बहुत बड़ा खानदान बाटे, ऐसे चली जाओ ना तो हमार खानदान वाले थूक डरिहें कि कहाँ ले जिन पाट दीन बिटिया का है। हमें तहार साड़ी सूड़ा नाई चाही, हमें नया चाही, नया। एनके भी कपड़ा सूट उट सिलावे के बाटे, और हमहू के सामान कुछ लेवे के बाटे, दुल्हनिया खातिर लेवे के बा, दियो पैसा। एक भावा, 10,000 रुपया, 30,000 रुपया में इसी बचा बाटे, उहे दे दी था, चाहे कपड़ा खरीदो, चाहे जेवर पात खरीदो, उसे हमसे नाई मतलब है। का करी मलकिन? का करबो का? जौन दिया तो बाटिन ले लो, फिर आगे तुम्हें बताई थे का करे का बाय। ठीक है भैया, दियो, दियो तो 10,000 रुपया दियो, आगे और हम बंदोबस्त करी था। ठीक है। ठीक का जी, हमें बिल्कुल भी तहार आदत अच्छा नहीं लागत है। भाई जब मांगी पैसा तब दे दियाबो। 30,000 रुपया कर्जा को हम लेके आ रहे, नलका गड़ाओ, नल तो गड़ा नहीं, कुल अपने भाई और भैया के ऊपर लुटाई दियो। अब कैसे का होई? मलकिन दिमाग नहीं सही बा, तू ना हमारा दिमाग चाटो, ठीक है? हाँ, अबहिन तो हम दिमाग चटते हैं, जब समझ में आई ना तोहरे सब कुछ, तब तुम्हें पछताए दिन ना आई फलाने। जा, चला, अपने लोग के दिमाग से तो कुल शॉपिंग होई गए। 5-10 हजार के साड़ी खरीद लिहन, अंगूठियो खरीद लिहन, और लगे हाथ अपने कान के झालो खरीद लिहन। कुल नाम लिखाए का आवा भैया के नाम से, भैया बाद में दी हैं, है ना मलकिन? तब मने और का, अपने लोग पहिनो ओढ़ो, भैया भौजी तो हइये हैं, देवे करिहे कमाई का। अच्छा, अच्छा मलकिन, अब घरे चलो, कुल का तो बंदोबस्त होई गया, जेवर पात कपड़ा लत्ता का, अब गाड़ी का भी बंदोबस्त करे का बाटे। चलो कहूँ बढ़िया गाड़ी देखी, उहो भाड़े पे ले ली और भैया के नाम पे लिखाई दी। हाँ, चलो। 4 महीना बाद। बनवारी का घर इहे हुए? हाँ भैया, इहे घर हुए, हम उनके मेहरारू हुई। अच्छा, अच्छा, आपके जौन देवर देवरान हिन, वो हमरे दुकान से कपड़ा खरीद के लेके आहिन, 75,000 रुपया बकिया आहिन, तो ओका दे दियो हमें। बनवारी के नाम से लिखाए का आए हिन, 4 महीना के दिन वराई गए, तो अब हम आए हैं यहाँ पे आने, बिना लिहे जाब नाई, पैसा दियो। रुक जा भैया, हम अपने देवरान का बोलाई के पूछी था। छोटकी, ए छोटकी। का हो जेठानी जी? छोटकी, कुल का सुनत हई? तन्ने उधार कपड़ा लेके आ रहे इनके दुकानी पर से, 75,000 रुपया कहतिन बाकी बाय। हाँ, लेके आ रहे हैं, जेठ जी का नाम लिखाए रहन। जब पैसा मांगे रहन तो तोह लोग 10,000 रुपया पकड़ाए दिए रहो। हमरे भैया का सगाई रहा, हमें अच्छा खासा कपड़ा पहने के रहा तो का करी, उधार न लियाई तो लेके आ रहन, अब दियो। दियो मतलब कहाँ से दियाई? काहे जहाँ से दियो, हम का करी तब? देखो दियो हमें जल्दी से पैसा, बहुत लेट हुआ तब आए। ए भैया चश्मा, उ टोपिया, हमसे का मांगत बाटे हो? हवा जौन बैठी बर्तन धोवे ना, उन्हीं से मांगो, उन्हीं दीहैं। जाई तो सूते, बड़की जिज्जी, डिस्टर्ब ना कियो हमें। भाभी जी, लाओ दियो तब पैसा आप देबू जब, तो लाओ दियो, हम जाई जल्दी से, लेट होत बा बहुत। अरे भैया, अबहिन तो नाई बाटे, तनी 2-4-10 दिन का मोहलत दियो, अबहिन हमरे पैसा नाई है। 4 दिन बाद कि 10 दिन बाद, कब? एक ठो फाइनल बताओ। 1 महीना बाद। अब देखो, अबहिन तो कहत रही 2-4-10 दिन, अब कहती 1 महीना। अरे भैया, का बताई, अब हमरे सबका मालूमे नाई रहा कि उधार बाड़ी लेके आहिन। अब थोड़ा टाइम दे दो भैया। ठीक है, 10 दिन, 10 दिन का टाइम दीत है, महीना महीना नाई। और 10 दिन के अंदर अगर नाई मिला ना तो फिर से आई। ठीक हम। अरे रमवा, अरे रमवा, एन्ने कर्जा कुआं में लइके कुल कपड़ा लत्ता पहिन ओढ़ के गए रहिन। बताओ ले हाल, घर पूक तमाशा किए हैं दोनों परानी। कमाए धमाए के 1 रुपया नाई और खर्चा करे का 10 रुपया। बताओ ले हाल। ए जी हे, सुनत हयो? का बे मलकिन, काहे इतना हड़बड़ाई हो? अरे ऐसन बतिया बाटे, हड़बड़ाब नाई। अब सुनबो ना तू हड़बड़ाई जाबो। का बात बाटे मलकिन, बोलो। अरे जौन देवरनिया के भैवा के सगैया रहा, कुल पैसा मांगत रही, नाई देवा गए रहा, तो 10,000 रुपया दिए रहो, कहो ई में अपन एडजस्ट कर लियो। ओन्ने गई कपड़ा दुकानी पे, महंगा महंगा साड़ी, कपड़ा, कोट कुल खरीदी है, 75,000 रुपया बाकी आए का यही तोहरे नाम से लिखाए हैं। मनैया कपड़ा वाला आ रहा मांगा है। का? लग गया ना करंट सुन के, ऐसे हमरो दहिया में करंट लग गा है। बहुत मुड़े चढ़ाए रहो ना अपने भैवा के, देख लियो, देख लियो, ऐसा कर्जा कुआं में लेके ना तोरे मुड़े पे लादा थिन। बनवारी का घर इहे हुआ का? हाँ भैया, इहे हुआ है, और हम ही बनवारी होई। का भै, कौन काम बा हमसे? अच्छा, अच्छा, आपे हो बनवारी। चलो अच्छा बा, आपे मिल गयो। हम सोनार होई, बस्ती का। आपके जौन छोट भाई और भयो हैं ना, वो मेरे दुकान पे आ रहीन, 1 लाख का सामान लीहिन है, तो बकियाहिन और आपका नाम लिखाहिन, का दिन हमार भैया दीहैं, 4 महीना का दिन होइगा, कह रही 1 महीना के अंदर दे देब, तो कब देबो हमारा पैसवा? का कहत बाटे सोनरू भैया? 1 लाख रुपया? हाँ, अब झुमका लिहे रहीन, टीका लिहे रहीन और अंगूठी लिहे रहीन, तो 1 लाख रुपया भय रहा। वहाँ से खाली बस 200 रुपया दिए रहीन और कुल बकाया रखे हैं, कहीं हमार भैया दीहैं। देख लियो जी, देख लियो अपने भाई और भयो के कपारे चढ़ावे के नतीजा। तुसे कहत रहेन तनी डोर उन्हन का बांध लियो, बांध लियो, लेकिन नाई, दुनिया समाज गांव गढ़ी देखत रहे हो ना, अब कह दियो गांव गढ़ी दुनिया समाज दिया। ए भैया, तनी कुछ दिन का टाइम हमें दियो, हम दे दिया भाई। टाइम? मने 1 महीना बोल का 4 महीना रख दे हो, अब इन्हों थोड़े लोग का टाइम चाही। हे भैया, हाथ जोड़ी था, अब इन हमरे लगे बाय नहीं, हम बंदोबस्त कैसो कई के आपका पैसा हम लाई कर खुदे आपके दुकान पे दे जाब, आपका कष्ट नहीं कर दिया हम कि घरे आओ। ठीक है, अगर 10 दिन के अंदर नहीं लेके दियो तब आई। हाँ, हाँ भैया, ठीक है। अरे मोरे मैया, अब हम का करी, कहाँ से इतना इतना पैसा हम बकाया चुकता करी रे दादा? एक तो काम धंधा नहीं चलत बा, कैसो घर के गाड़ी घुसकावत रहन, इन्होंने हमें लुटाए दिहिन, बर्बाद कर दिहिन। बस सोचन चलो छोट भाई हुए, हम नहीं संभारब, हम नहीं करब तो के करी? आज नहीं बिहान अपन जिम्मेदारी समझी तो कमाए खाए लागी, लेकिन ई तो हम ही बेचे कुल तैयारी होई गई ददई। अब हम का करी? जी, टेंशन ना लियो, अब कुछ ना कुछ तो कर ही का पड़ी जी, टेंशन ना लियो जी। अम्मा गई ही कुंभ नहाए, आई जाए दे तब उन्हीं से सलाह लिया जाए कि अब का करा जाए, कैसे का करा जाए, कहाँ से लावा जाए इतना सारा पैसा दिए खाती। दियो बारी नाई बाकी बेच बाच के चुकता कई दिया जाए। ये एक ठो घर बाटे कि तो घर बेचाओ। ए नाई, नाई मलकिन, घर बेच दिया जाई तो कहाँ रहा जाई? सही कहत रही मलकिन कि संभाल लियो, संभाल लियो, नहीं पछताबो। हम बहुत पछतात हई। बनवारी भैया, ए बनवारी भैया। का हो मर्दे, अब नाई काम लागी का कब हमार? अरे भैया छेदीलाल। हाँ, छेदीलाल होई, पहचान गयो। हम तो कही कि पहचानबो नाई करो, जैसे हमार पैसवा लेके भुलाई गयो, वैसे हमहू भुलाई गयो बाबू। अरे भैया, नाई, नाई, भुलान नाई है। भुलान नाई हो तो दिहो काहे नाई अब तक? बोले रहो 3 महीना के अंदर अंदर दई देब, आज 4 महीना के दिन वरान जात बाटे, कब देबो 30,000 रुपया हमार? हैं? बोले रहो नलका गड़ुआ बाटे, नल गड़ुआए के पानी पियत होबो ठंडा ठंडा, हम अपन कान रोक के तुहे दई दिए रहन, तुहे समझे चाहे कि नाई? ए भैया, तनी और हमें टाइम दे दियो, हम दे देब, दे देब आपके 30,000 रुपया। महीना और टाइम मांगत बाटे, तोहरे शर्म नाई लागत बाटे, हैं? कह देन हमार सीधे कायदे से 30,000 रुपया दे दे ही लागे, नहीं तो कहीं पटक पटक के मारब पाए। अरे भैया, भाई नाई बाटे, कहा था थोड़ा टाइम दे दो, हम दे दिया भाई। कितना टाइम लेबो सरू नहीं के, कितना टाइम लेबा? हम अपन काम रोक के तुहे दिहन है, तू समझत काहे नहीं बाटे हमें, हैं? वहाँ हमार महतारी बाप हमरे ऊपर चढ़ गई दाना पानी लेके, सब सुनी न कि तुहे पैसा दिए है, तू दिहो ना ये बहिन तक। कब देबो, कब देबो बहिन, तुहे एक घुसा मारे है। अब लतन मुकन को कचर देबो भाई। अरे भैया, ना मारो भैया, ना मारो। कहा थी ना कि थोड़ा टाइम दे दिया तो दे दो भैया। ए भैया, दे दो ना मारो हमरे मर्दा के। हाथ जोड़ी था भैया, हाथ जोड़ी था, छोड़ दे हमरे मर्दा के, छोड़ दिया। ठीक है भौजी, तोहरे नाते हम छोड़ दी था, लेकिन एक हफ्ता के अंदर अगर नहीं दीन ना, तो ही लथेर लथेर मारब। चली था हम, एक हफ्ता के बाद बंदोबस्त कर लियो हमार 30,000 रुपया दिया काई। अब का होई जी, कैसे इतना पैसा चुकता कई जाई? चुकता होई, चुकता होई मलकिन, लेकिन हम नाई। जे कर्जा कुआम हमरे नाम से लेके आए बा ना, ते भरी। अब हम जाइत है ऊ करे, जौन हमें बहुत पहिले कही दिया रहा। जाइत है, जाइत अपने ही भावा का ना मनभड़वा का अलगे कही दी था, अलगे। जौन कर्जा कुआम लिए ही ना, भरे ससुरु नहीं का, हम कुछ ना जनतन। अब अलगे अलगे कही, जब कमइहैं ना, तब पता चली कैसे 10 रुपया कमाई जात है, कितना मेहनत लागत है। जौन लाख लाख रुपया जौन हमरे मूड़े पे थोप के आए ही ना, जब भरिहैं ना, तब समझ में आई। कहाँ से दियाई हम, हैं? कहाँ से दियाई हम? बिक जाई, अपने आप के बेच दियाई का कि फसरी उसरी लगाई ली, जना दे दिया अपन? अरे नहीं, नहीं जी, ऐसे कुछ ना करो, ऐसे नहीं करे का बाटे। अलगे बिलगे करे का बाटे तो कह दियो अलगे बिलगे, चाहे जौन मन करे तौन करे। जब हमरे सबके कहे में नाई है, हमरे सबके कहे में नाई चलत बाटिन, तो अपन ही अपन देखाए। हाँ मलकिन, अब उहे करब ही जरूरी बाटे। अम्मा अइहैं ना तो देख लियब, उन्हें संभाल लियब। जब तो नहु चीपी करिए तो उन्हें साइड में नहु कह दियब, जाओ यहाँ अपन छोट बेटवा लेकर रहे। बस बहुत होई गए। परिवार हुआ, परिवार हुआ, परिवार लेके चलो, समझौता करो, समझौता करो, कितना समझौता करी हम, हैं? आज हमें मरे भरे कहे, हमार छोट भाई हमें छोड़ दिए बाटे। बस अब बहुत होई गए, हम अपने परिवार के, अपने आप के तकलीफ ना देवे चाहित है। देखी ससुर कहाँ ही, उन्हें मार के घर से खदेरी और अलगे बिलगे करी, अपन मेहरारू लेके जाए साइड में रहा।